चली रामा कोला, पिया दी कोको कोला। आ जरा जाए बहिनी, यही गर्मी में तो एकदम जीव उबियाए गवा बाय। आ ना तो बहिनी घरे में राहत बाय, ना तो बगिए में राहत बाय। अरे बहिनी, कमरा में तो एकदम आगी बरसत है, आगी। का बताई बहिनी, हमरे एक जने निपुअरी हैं, 4 महीना से कहत है कि पंखा मंगाए दिया, पंखा मंगाए दिया एक ठो। मुला तो बहिनी हमार बतिये ना मानते हमारे निपुअरी, हमारी बात यो दकाव दकाव। 10-12 लाख रुपया घर बनवाए लिहिन, मुला इनके 1500, 2000 रुपया ना जुहात बा कि घर में एक ठो पंखा खरीदी लावे। अब बहिनी पक्का वक्का घरे में तो जानती न हुआ वो केतना गर्मी हुआ थे। कौनो खान बहिनी हाली हाली खाना वाना बनाए ली थी कच्चा पक्का। बहिनी हाली हाली खाना वाना बनाए के माज धोई के चली आई थी, यहीं बहिरे पेड़े बैठ जाई थी आमे के। अब बहिनी भला हुए हमारे बुढ़ऊ के, जवन ये अमवा क पेड़वा लगाए देहे हैं। यही पेड़े पाके बैठ जाई थी, बढ़िया ठंडी ठंडी बयार बहा करत है। आ घरा से बढ़िया तो हइये बा, यही पेड़वा बैठी जाई थी। अब उता कहा बहिनी हमारे बुढ़ऊ लगाए दे रहे आमे के पेड़ वेड़ दो चार ठावर, नहीं तो ये निपुअरी के भरोसे होते ना तो वैसे चुरौते वही घर ही में हमका। बहिनी इनके निपुअरी कमाई में आगी लागत बा, एक ठो पंखा ना खरीद पावत है, का जानी का कमात धमात है। पंखा नइखे घर में, यो गर्मी बड़ी होला हो, गर्मी बड़ी होला। हरी चली रामा कोला, पिया दी कोको कोला। चली रामा कोला, पिया दी कोको कोला। हाँ, चली रामा कोला, पिया दी कोको कोला। गाड़ी पर बैठ के सहरिया घुमा दी, चल के दुकनिया पर नाश्ता करा दी। गाड़ी पर बैठ के सहरिया घुमा दी, चल के दुकनिया पर नाश्ता करा दी। छोटका मंगवलस खाए के हाजमोला, खाए के हाजमोला। हरे चली रामा कोला, पिया दी कोको कोला। चली रामा कोला, पिया दी कोको कोला। चलही के बाटी सैया करी जिन देर हो, करी जिन देर हो, नाही ता जावे में हो जाई बेर हो, हो जाई बेर हो। कौनो बात कही त दुख काहे होला हो, दुख काहे होला। अरे चली रामा कोला, पिया दी कोको कोला। चली रामा कोला, पिया दी कोको कोला। चली रामा कोला, पिया दी कोको कोला। हाँ, का बताई बहिनी, यही गर्मी में जीव के नरक बा और कुछ नहीं। बहिनी नैहरा में रहत रहन त सबसे भले रहत रहा, बढ़िया सूट सलवार पहिर ली, अब घरे से लई बगिया ले टहरा घूमा करी आपन। हाँ बहिनी, चारी ओर घूम घूम हवा लियत रहन, चाहे घरे में रही, चाहे बगिया में चली जाई, आ चाहे अपने सहेली वहेली खिया चली जाई घूमे फिरे। अब बहिनी जब से ससुरारी में आए है, 5 मीटर के साड़ी लपेट लिया, घूंघट काढ़ी लिया, यही घरहिन में बैठा रहा अपन मुंह बनाई के। हाँ बहिनी, यही घरहिन में बैठा बैठा एकदम जीव अकताए गवा बाय। आ जरा जाए बहिनी, कौनो आवाज से हवाइयो नाई डोलत बाय। या कौदा की हर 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 बहाए, तिनचे जियरा वरा जुड़ाई जाए। तिनचक हवा ववा बहाए तो गवनई ववनई गावे मन लागे। बहिनी सबसे ज्यादा मजा वही नैहरन में मिलत है, ससुरारी में तो एकदम हाल बेहाल होई जात है। नीक लागै ठंडी बयार नैहर में, नीक लागै ठंडी बयार नैहर में। अरे पहिली पठौनी ससुर मोरे आए, हाँ पहिली पठौनी ससुर मोरे आए। अरे गिर गईले घुंघटा हमार नैहर में, गिर गईले घुंघटा हमार नैहर में। नीक लागै ठंडी बयार नैहर में, नीक लागै ठंडी बयार नैहर में। हे देखा मटकी करी, ई तो पेड़वा पे चढ़ के बैठी बा। का रे मटकी, ते का कर दिहे हुआँ पेड़वा पे चढ़ के? अरे मटका, का कर दिहे हुआँ सरगवा में बैठ के? हवा खा बैठी है सरगवा में, और का करे? अच्छा मटका, माने वही पेड़वे पे हवा चलती बा, और तुमका कहूँ ना जगह मिली हवा लिए का? अरे और का झिनकुआ का बापा, यही पेड़वा पे चलती बा बढ़िया बा यार। खलवा कहाँ कौनी वारी हवा बहाती बा? अरे झिनकुआ का बापा, जब खलवा हवा ये चलत, त का करे हम ये पेड़वा पाए बैठी हुई। अच्छा मटका, हवा बयार लइ लिहे हुआ त निचवा चली आवा। चला चल के खाना वाना दिया, दुई कवर खाई ली। हमका खेते जाए के बा, काम करे, तोहरी खान यही घरहिन में ना बैठा रहे के बा। चल के हमें खानवा दे दिया, तब आपन यही हवा बयार लिया बैठ के। कवन खाना? खाना वाना ना बनाए है हम। का कहियो, खाना नाय बनाए यहाँ? हम खाना वाना नाय बनाए है। त का करती रही यही घरहिन में बैठी के, खाना वाना नाय बनाए यहाँ? गैसिया भरा के लइके आया है कि खाना बनाई दी? कालिन संझा से गैस खतम बाय, कहन कि लेहे आया गैस भराई के। जब नाय गैस भराई के लेके आया तो जा, मुँह लपेट के जा, जहाँ जाए के हुए। अरे मटकी, गैसिया खतम होइ गवा रहा, त चूल्हा ना जलाए पाई हो? चूल्हवा त धरा बा घरा मा। दू दू चूल्हा बना के धरे बाय माई, और दुनिया न के लकड़ी फाटक बाय, कंडी धरा बा 4 साल से पाथ के। गैसिया खतम होइ गवा बा, त 2-4 दिन ले चूल्हवा पे बनाउती हो। दुनिया न लकड़ी गांजा बाय अपने घरे, दुनिया न कंडी बाटे। नावे बनावा 2-4 रोज गैसिया पे, वही चूल्हवे पे बनाई लिया। अरे मटकी, समझा करो, वही पैसवा नाई ना। हे लखा झिनकुआ का बापा, जब तक गैस ना भराए के लेके आउबा, तब तक हम खाना बनाए ना जाब, चूल्हा ना फूंकब, एका जान लिहा। हाँ, हमरे ना सगरो गर्जिया दाबे बाय कि चली यही गर्मिया में चूल्हा फूंकी फूंकी खाना बनाई। हमरे गर्मी लागत, हमहू मनई होई। अरे मटकी, समझा कर, खाली 4 रोज रुकी जा, बस 4 रोज। हमारो पगरिया मिले वाली बाय, जैसन पैसा हमरे हाथे में, गैस वैस कुल भरवा दिए बाय। गर्मी के मारा वैसे हमार हालत खराब भवा बा, चली चूल्हा बारी यही गर्मिया में। वैसे हमारा दुनिया नंधोरी होई गवा बाय, साड़ी लहंगा पहिरत पहिरत। यही गर्मी में 5 मीटर का साड़ी लपेटा, साया, ब्लाउज, दुनिया नंधोरी होई गवा बाटे। अब कहा कहा चली हम चूल्हा फूंके के खाना बनाई। अरे हमार महारानी मटका, जब तू खनवा ना बनाए है आज, त कुल घरे का खइहैं? हम का जानी का खइहैं, का ना खइहैं। जब गैसिया भरावे कहे रहन, भरावे ना करे, त का करी? हम यही गर्मी में चूल्हा फूंक के खाना ना बनाउब। हाँ, चाहे केहू खुश रहे या चाहे रहे नाराज, और नाहीं तो जेका ज्यादा भूखी लाग होए, आके बनाई के खाई लिए। जा भगवान, गजब मेहरारू मिल गए हमें। यही के मारा अपने बाबू के पहिले चेताए दिहे रहन कि तिनची ढंग के लड़की देखिहैं। यही के मारा बाबू के पहिले से बताए दिहे रहन है, बताए दिहे रहन बाबू से कि कौनो गरीब लड़की से बियाह करे हमार, मुला हमरे बाबू मनबे नहीं करे। यही दहेज वहेज के चक्कर में बड़े घर के बिटिया से बियाह करवाए दिहिन हमार। लेकिन का करी भैया, अब तो बियाहवा होइन गवा बाय, अब तो झेलहिन का परे। अरे मटकी, ना कुछ बनाए होती तो कम से कम खिचड़िया ही डाल दे होती हो। यहाँ भूख के मारे रहाई सिनाए ना, यहाँ कुछ बनाए ना आए हैं खाए की ताए। घर दुआर छोड़ के आए के यहाँ पेड़वा बैठी है चढ़ के, पेड़वा पर आए हैं हवा बयार लिए। अच्छा मटकी, उतर, उतर पेड़वा पर से, चल उहे खिचड़िया डाल दे, खिचड़िया बनी जाए, खा लिया जाए उहे। चला चूल्हा बार के तिनची खिचड़ी उचड़ी बनावा। मटकवा के हियाँ पेड़ पे चढ़ के बैठी है। हम चूल्हा उल्हा फूंके ना जाब यही गर्मिया में, जानत हुआ त। पहिले जाए के गैस भरा के लेके आवा, त वही लागे जा बनाउब जवन कहबा तवन। 4 महीना से कहत है एक ठो पंखा ले आवा, पंखा ले आवा। वका तुहका ना जनाए परत बाय। का जानी का कमात धमात है, तोहरे पैसा ना जुहात बा एक ठो पंखा खरीदे का। का करी हो बहिनी, हमारे किस्मतिया खराब बा। नैहरे में रहत रहन बढ़िया, चौबीसों घंटा पंखा चलत रहा हमरे खिया। अब बहिनी, हमरे खिया कौनो चीज के कमी नाय रही, जवन मन कहे तवन खा पिया, जवन मन कहे तवन ओढ़ा पहिरा। लेकिन बहिनी, जौने घरे बियाह होई गवा कि का बताई, जब से बहिनी हमार बियाह भवा, जान लिया हमार जिंदगी झंड होई गवा। बतावा बहिनी, एक ठो पंखा ना जुहात बा हमरे घरे, ना त नीक के खाए पिए के मिले, ना त नीक के सोवे के मिले यही गर्मी में। 4-5 महीना से कहत है एक ठो एसी लगवाई दिया, नहीं तो कूलर ले आवा। एसी कूलर का बहिनी, पंखा ना देवाई पावत है एक ठो। अरे मटका, चलती पहिले कुछ बनाउती खाई, तब ओकरे बाद लइके आउब तोहरी ताई एसी कूलर। का तोहरन गर्मी लागत है? हमरे नाई लागत गर्मी। खाली तो हमें 2 रोज का मौका दे, ओकरे बाद हम तोहरी ताई एसी और कूलर सब ले आउब खरीद के। अच्छा चल मटकी, चल उतर पेड़वा पर से, चल तिनची खिचड़ी उचड़ी डाल दे। अरे तो पहिले गैसिया भरा के लेके आउबा तब बता बनाउब खिचड़िया। यही गर्मी में हम चूल्हा फूल्हा ना फूंके जाब। चला ये जूनी चूल्हा बार के खिचड़ी बनाई लिया, अब संझा ले जाब गैस भराए लेबे हम। ना, हम तो चूल्हा के लगे जाब ना, चूल्हा झाँकब ना, चूल्हा फूंके के बतिये छोड़ दिया तू। दुनिया नंधोरी वैसे भवा बाटे, चूल्हा फूल्हा फूंकब तब और होई जाए हमरे। जबले गैस भरा के ना लेके आवा, तबले हम खाना वाना ना बनाउब। अच्छा ठीक बा मटका, ना बनाउबो तो यहीं बैठी रहा, बैठी रहा यहीं पेड़े पाए, बैठ के यहीं हवा लिया। जात है अब अम्मा के बुला के लेके आए, तो वही लागे बताइहैं अम्मा तोहार। हाँ, हाँ, जा बलाए लावा, बलाए लावा अपने माई का, देखी तोहर माई का करत ही। बड़का माई वाला बनाया है। का कइलई है तोहर माई, जा बलाए के लेके आवा तो देखी। माई का बलाए लाई है, बड़ा बनाया है। कई रोज से भूंकत है तोहरे मायू से। कहत रहे बूढ़ा गैसिया भराई दिया, भराई दिया बूढ़ा गैसिया। मुला हमरे बूढ़ा तो वैसे ही है, यही काने सुनिहैं, वही काने निखारी दइहैं। जा, जा अपने माई के बलाए लावा, आवे चूल्हा उल्हा बारे, मनई बनावे, मनई खवावे। जब बूढ़ा टूढ़ा गैस ना भरवइहैं तो जा बलाए लावा, बलाए लावा, आवे बनावे और बना के सबका खवावे। बैठी रहा मटका यहीं पेड़ पे चढ़ के, जात हई माई के बलाइ के लइके आउ। माई अब्बा अइहैं तो तोहार खबर लेइहैं। हाँ, हाँ, जा बलाइ लावा, बलाइ लावा माई का। माई का हमार खबर लेइहैं, हमहिन माई खबर लेई। अरे मटका, तू सबका आई, हाँ, सबका। माई, अरे हे माई, माई। देखत हया बहिनी, चला गए माई के बलावे। माइन वाली बतिया मनबे करिहैं, हमार बतिया थोड़ा मानिहैं। अरे बहिनी, मनिहैं काहे ना, इनका माई प्रधान होबे करे। चल रे बहिनी, हम खसक ली हियाँ से। हाँ, आओ माई, चलो आओ। देख माई, देख, मोटकी कहाँ चढ़ के बैठी बाय। अरे बनवारी बेटवा, कहाँ बैठी बा मोटकी? हमका तो ना कहूँ नजर आवत बा। अरे जा माई, देखती नाहीं कौन पेड़वा बैठी बा मोटकी? पेड़वा पे बैठी बा? हाँ माई, कौन बैठी बा माऊ पेड़वा पे, बेनवा लई के। देख, नीली नीली साड़ी पहिरे हुए। अरे मोरी बहिनी, हमार बेटा ना सनकाए त नाई गवा बा। यका कौनी वाली मोटकी नजर आवत बा, हमका तो नाई देखात बा। देखत है माई, मोटकी हियाँ चढ़ के बैठी बा। ना कुछ बनाई तो कम से कम खिचड़िया बनाई दे होतिन चूल्हा पर। अरे बनवारिया, बनाई तो देबे करिहैं खिचड़िया, लेकिन पहिले हमें ई बता, हमें तो मोटकी ना देखाती बा कहूँ। अरे माई, चश्मा लगाए रहा तब ना देखात बा तुमका। का जानी भैया, का जानी हमार चश्मा अतना बेकार होइ गवा बा कि हमारे देखाइन में फर्क बा। अरे माई, पहिले बता त कहाँ देखाती है? पेड़वा पर ना देखाती बा, हमार पेड़वा पर? नहीं भैया, हमका तो कौनो पेड़े पर ना देखाती बा मोटकी। का जानी हमार चश्मा बेकार होइ गवा बा। यही के मारा तुमसे कहत रहन कि चश्मा हमार दूसर बनवा दिया तीन चीज ढंग के। चश्मा हमार होइ गवा बा खराब। का रे माई, मोटकी वतना मोट के बाय, तोहके देखाती नाई ना? हाँ भैया, वह तो हमहू सोचत ही, मोटकी वतना मोट के बाय, देखाई तो चाहबे करी, सुई तो हुए ना कि ना देखाए। मुला तो भैया हमें कौनो वरिया देखाती नाई ना मोटकी। जा माई, कहाँ ना बैठी बा मोटकी? अरे, ई कहाँ चली गए मोटकी? अबहीं तो यहीं बैठी रही पेड़वा पे। देख भैया, देख तहीं देख, का जानी हमारे देखे में फर्क बा। अरे नाही माई, तोरे देखे में फर्क नाई ना, फुरे ना ना मोटकी। अरे अबहीं यहीं पेड़वा पे तो बैठी रही बेनवा लइके। और माई, हम तहिन का बलावे गए ना, इतने में मोटकी गायब होई के का जानी कहाँ। अरे भैया, हमें लागत बा मोटकी डर के मारा भाग गए। हाँ माई, हमहू के लागत बा। ये जान गए हुए खिचड़ी उचड़ी बनावत हुए।